दुश्मनी हमार तोहार होए के का काम? होई गए, जाओ, अब प्रधानी दोबारा तू ना खे पैबो। बप्पा। का बहिन? का टेंशनियान बैठा हो? का बताई, का टेंशनियान बैठा हन बहिन। का भवा, कोनो बात होई है? अरे, अब जैसे तोहार शादी ब्याह ठान दिहन, तो हम सोचे रहन कि रुपया पैसा के व्यवस्था होइ जाए, कहूँ व्यवस्था लागत नाहीं, सब वही टेंशन है। तब का टेंशन आन हो बप्पा, जैसे ठाने हो वैसे होइ जाई। अरे, अब बिना पैसा कहाँ होइ जाई बच्चा, तो ओकर टेंशन तो रहबे करी, ठीक है। एक जने हित व्यवहारी हमरे रहे बेचारू, कहीं ना कि ले लिहो, तो अब वह हइये ना है, तब कैसे कहबे? चलो ठीक है बप्पा, देखो सरकार बहुत योजना चलावत है, ठीक है। अब हमें का पता। अब देखो तू नहीं पढ़े लिखे हो, लेकिन हम पढ़े लिखे है, हम मोबाइल चलाते हैं, हमें सब पता चलत है न्यूज के बारे में। तब का पता चलत है बच्चा? अरे जैसे सामूहिक ब्याह हुआ होत है। अब हमें का पता ये सब कौन ब्याह हुआ। मने होत है जौन सरकार सब अपने तरफ से दियत है, कौनो सरकार के भरोसे ब्याह ना होइ पाए भाई। ना ही, एक ठो फारम भरे के परत है। हाँ। आ वो फारमवा भर दियबो, बस सब आइ जाई वहाँ से। हाँ। बस हुआँ चलो, मने एक लोग के ब्याह नाहीं होत है। तू भई बउड़ही, ई सब अमीरन खरती होत है बहिनी, वह अमीर लोग का मिलत है ई सब चीज, हमरे गरीबन सबका खरती कौनो योजना ना है, कुछ ना। अरे बप्पा, अमीरन खत्ती नाई है, ई गरीबन खत्ती है। वो अब का बताई बहिनी, ओकरे बारे में जानकारी ना है। अब एकरे बारे में जानकारी करे के लिए प्रधान के घरे जाए के पड़ी। प्रधान जानत है? हाँ, वो जानत ही, वो भरवाए उरवाए दी है। हाँ। तो होई जाई। पैसा वैसा लागी? अब पैसा वैसा वो नहीं पूछे के पड़ी कि कितना लागी, थोड़ा बहुत तो लगबे करी। अगर एक है, मतलब हमें नहीं पता है, जा प्रधान से पूछो। हाँ, जाओ पूछो एक बार उनसे, तू ना समझ पाए तो हमें बताओ, हम जाब पूछब। ठीक है बच्चा, ठीक। ठीक। कौनो मेर होइ जात है, मोड़े से बोझ हटत हमरे बहुत टेंशन मा। हाँ, ठीक है, जाओ तो पूछो, कौनो बात होई तब तू हमें बताओ, ठीक, जौन ना समझ पायो। ठीक है, ठीक, तो जाइत हम। हाँ, ठीक है, जाओ। मो जाइत है बर्तन वर्तन माजे। माज लो, माज लो। देखा था, दुनिया भर आम परा है, केउ बिनवइये नाई है। दुई जन का रखे हैं, लेकिन आज देखाई नाई दिया थे। अब्बे कौनो इहे गाँव के उठाए ले जइहैं। और प्रधान आदमी भाई के का मना कइ दिया? जय राम प्रधान बाबू। जय राम काका, जय राम। और का हाल चाल है? हाल चाल सब बढ़िया है, आपन बताओ। सब बढ़िया है काका। देखो आम बहुत गिरा है बगिया में यहाँ हमरे, लेकिन गिरा है। वका अभी बेचित है काका। तो ठीक है बाबू। हाँ। बेच देव, कौनो अचार उचार खरती जैसे बेच दीत है। अब चार छह आम के नाय कसम खाए हैं ना अपन, अगर खाए के होए तो लिहा जायो, बाकी अब ना। झोरा बोरा ना लगायो काका। आम वाम का जरूरत ना है बाबू। अच्छा, अच्छा, कौनो जब काम लागी तब मांग ली थे बाबू, दे दिया था, तो कौन जरूरी हमें वैसे ले जाए? हाँ, हाँ, बताओ। आए ना, थोड़े काम रहा तोरे लगे। बताओ, बताओ। ये बताओ हमें, जैसे ही सरकार कौनो बियाह करावत है हो? सरकार बियाह, हाँ, हाँ, हाँ। असल में यहाँ सामूहिक विवाह होत है एक ठो, तो फार्म भरा जात है, फिर सरकार के यहाँ से डेट आई। हाँ। वही डेट में यहाँ जिला पे यहाँ शादी होत है। अच्छा, तो जैसे हाँ, योजना है सरकार के। कहत रहन प्रधान बाबू कि बिटिया के बियाह अपने हम ठान देहन। बहुत अच्छी बात है। और भाई पैसा के व्यवस्था कहूँ होइ नाहीं पावत, तो हमें तो एकरे बारे में पता ही नहीं रहा, लेकिन बिटिया के यहाँ भाई पढ़ाए लिखाए हन, तो ओके तनी भर फायदा मिलत है। अरे अब काहे नहीं? वो जानत रही एकरे बारे में, हाँ, तो कहिस कि जाओ प्रधान भैया से मिल लियो। अच्छा। और कहबो तो करवाए देहैं कमवा, तो हम कहेन कि चली मिल ली, तो घर आ गए तोहरे। तो सबे कहेन कि आज आदमी वो ना आए हैं बगिया रखाए वाले, अब दोपहरवा तक अइहैं वह कुल, तब गए हैं बगिया में, तो हम कर वहीं मिल ली। अच्छा चलो ठीक है काका, तो कागज पत्तर बनवाओ। का का लागी बाबू? अब जैसे कहे के मतलब ओका खरती आधार जौन है दुरुस्त करवाए लो। कुछ लोग के जौन है बाप के नाव दूसर रहत है और हुआँ आधार में दूसर रहत है। हाँ, ठीक। ना तो ओकरे लिए दिक्कत ना है बाबू, बिटिया हमरे जानकारी कुछ गड़बड़ रहत तो बतावत। हाँ, और रही बात ओके शादी कार्ड, जहाँ सदिया तई किया हो एक ठो कार्ड, हाँ। आय प्रमाण पत्र, अच्छा। आधार कार्ड, दो फोटो, मोबाइल नंबर। अच्छा, अच्छा। इतना चीज के आवश्यकता है। हाँ। ठीक, तो पहले आधार कार्ड से ना जाओ, आय प्रमाण पत्र ऑनलाइन करवाई दियो। कहाँ हुई, बाजार में हो जाई? हाँ, बाजार में कंप्यूटर के दुकान पे हो जाई। अब जैसे ना आए जानकारी आए बाबू, तो ना आवत कौनो टाइम चला चलते। अच्छा ठीक है, टाइम ही तो चला चलब, कौन मन बुराई है भाई। लेकिन तो काका एक बात कहा चाहित है। हाँ। कि अब आज गरज लाग तहार, हाँ, तब हम्मे हियरे हो, ये बतिया कहत रहे कि गाँव गढ़ी के बात है काका, जिताओ हम्मे, कौनो काम लागी अन्हेरे जोरे हम खड़ा रहब, लेकिन तो सुखक तरफ से रहो। ना जान पाए प्रधान बाबू। हाँ। जैसे सुखक तरफ से हमें चलब, मजबूरी हमार रहा भाई। जब मलकिन हमरे एक्सपायर भइन, हाँ, तब ई बताओ, कोई रहा वही समय, तू प्रधानो ना रहो भाई, अब प्रधान रहे, पूरा देखिन, ए टू जेड देखिन, तो मजबूरी रहा हमार कि उनके साथे चली भैया। अरे चलो, कहे के मतलब हम जीत गए तो प्रधान सबके लिए हन, चाहे वोट दिहो, चाहे वोट नाहीं दिहो, लेकिन अब प्रधान हन, तोहरो प्रधान हन, परेशान न हो काका, जाओ काम होई। और ठीक है, तब जाए दो बाबू, हाँ। अब बाद में तो ले लो दो चार आम। नहीं, रहे दो बाबू, हाँ। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक। जय राम। जय राम, जय राम काका। दुल्हनिया, का करत हो? ये माटी वाटी खूनी थे काकी। तूसे एक ठो राय लेवे रहे। कौन राय? ये सामूहिक विवाह होत है, एके कुछ पैसा वैसा मिलत है? पैसा ऐसा मिलत है? हाँ, सुने ना सरकारी लाभ मिलत है पैसा। हाँ, मिलत तो है। तो हमहू कहे मिली, प्रधान तोरे घर आवत जात है, प्रधान से कह के कराई दे हमरो। अब हम कही तब तू करइबो? तब बहिनी हमें चिंते जानत ना है, का करी तब? प्रधान से मिलो, उनसे कहो। हाँ, तो काहे सबके सुनत है, तोहार ना सुनिहैं? और तुहिन कहि देबो तो कोनो बेजा है? तब सथवा रहा हमरे तो काहे में का जात है, कहि देबे। और कहि दिहा वैसे, हमें उतना टाइम कहाँ रहत है, अब आवत जात तोहरे के यहाँ है, तब कहि दिहो तो का भा? आवत जात है तो वो बात अलग है। और तू साथे रहबो, साथे संगरे रहबो, कहि देबो तो वो ठीक है। अगर हम ही कहबे तो कहे जेकर काम है ते नाहीं कहत है, वही कहत है। अच्छा काकी, तहरे एक्के बिटिया रही, शादी बियाह कई दिहु, तब केकर करबो? दुल्हन शादी बियाह कई दिहन तब का भा, सुने नहीं कि जेके एक ठो लइका होत है, जेहू का मिलत है। ठीक है, और का कहबे, और का? ठीक है, तब कहबे। ठीक है। चार पैसा मिली तो कोनो कामे ना आई। अरे ठीक है, तू कहियो, हमरे खिया अइहैं तो हम बताई उनसे। ठीक है, तब जाइत। ठीक है, जाओ। भौजाई। आए भैया। ओहो, बलाए लिहू, हम अपना सोवत हियो। आओ, आओ, बैठो। का हाल चाल है? हाल चाल तो बढ़िया है, अपने बताओ। सब ठीक है हमरो। कैसे याद कैली हो आज दोपहरिया में यहाँ हो? याद ऐसे कैली हम कि काकी जे ही ना, हाँ, हाँ, काकी ही वह तो फारम वारम भरेबे ही। कौनो चीज के फारम भरेबे ही? अरे वह शादी बियाह जौन होइ जात है, लड़को पैसा पावत है। अब देख लो भौजाई, इतनो गया गुजरा ना है प्रधान कि उनके उमर होइगा, एक ठो बिटिया रही, ओके शादी कइ दिहन, अब केके आपन करबे ही का? कहत रही कौनो लड़का बतावत रही। लड़का बतावत रही? हाँ। हाँ लियो। तो हम कहा रहन कि प्रधान से पूछब तब बताई। समझ ना पायो, तू समझ ना पायो, हम बताई थे तुमका। उनका मतलब ई है कि जौने बिटिया के हम सदिया कइ दिहन है, ओका लभवा मिल जाए। हाँ। होइ सकत है, ऐसो करत हुइहैं। ऐसे करत ना आई ही, ऐसे बहुत लोग का लाभ देवाए हैं, लेकिन भाई जे हमार आदमी है, जेका खास खास। हाँ। अरे तो उन्हों कमाओ सुन लियो, हमसे कहिन ना क्या नहीं कोनो उम्मीद लेके। अब वो तहार खास ही, लेकिन वो हमार खास ना आई ही, वो हमें ना दिन ना, वो उनके बरगोदी की तरफ रही। ठीक है? तब ना सुनबो कमाओ। अब तोहरे ऊपर है भौजाई, जैसे तू हमार आदमी हो, जहाँ तू कहबो, जहाँ प्रधान खड़ा है। अब वो तो है ही, निकल जवानी सार गए ना, तो सुन लियो कमवा का भवा। कमवा सुन तो लेबे करब, लेकिन उमन खर्चा बर्चा लागत है। अब भाई ऐसा मामला है। अब देखो उनके बिटिया के शादी होई के उ जाए लाग अपने घरे। आए? अब ओका हमें अगर पास करवावे के है, तो और अधिकारी के यहाँ घूस पात देक परी कि ना देक परी? वो तो है ही है, तो उतना तो देबे करे हैं। तो उनसे बात बतकही कइ लो कि प्रधान जी ऐसे कहत रहे, अब भाई कागजा लगावे के पहले तुमका इतना रुपया दिए के परी। हाँ, जब वो हाँ हाँ भर लिया है, तब तुमका हम रुपया बताए देब कि कितना चाही। अब कागज पत्तर बताए देब कि ई कागज लागी, ई कागज लागी, अपन कागज बनवाए लिए। ठीक है, और का, तब काकी से बतिया कइ के तब बताई। हाँ, ठीक है, तब हमें बतायो फोन कइ के। ठीक है। हाँ, नहीं मिलवाए दियो हमसे। ठीक है, तब उन्हें घर ही बुलवाए लेना होए तो। असल में हम उनके घरे नाहीं जाइत है। वोटवा नाहीं दीनी भाई, जे जे नाहीं दिया, जेका जेका चीन्हे नहीं से। वोट नाहीं दीनी तो कोई नाहीं सुनी, निकल का कर। एक काम ना सुनब, लेकिन अब यमन बात पर के तहार वाली। हाँ। का कही भैया, वैसे हम करबे किहिनी निकल, अब कही देनी तब खा लेना जाए देवा और का कही। अच्छा चलो ठीक है भौजी, परेशान हम करवाए देबा। ठीक है और का। अच्छा जाइत। ठीक है, जाओ भैया और का। कुछ पियाई ना है ठंडा वंडा? का करे, ठंडा घरा कोई हइये ना आए है। अरे घरा क्यों ना आए भाई, पैसवा दियो, हम ही ले आई पियाई दी। अच्छा रहाई दियो, अब की आयो तब दे देबे और पी लियो ठंडा ठंडा। जाओ दादा, प्रधान तू हो और ठंडा हमसे मांगत हो। हमार ठंडा तोहरे हजम होइ जाई? अरे अब काहे बेइज्जती करत हो? चलो ठीक है, संझा के तुमका ठंडा और चिप्स खवाए पियाई दे भाई। ठीक है, और का कटे ना चाहिए तब? ना कटी। हाँ, कहीं के अपने फंस गए। ठीक है, जा। जाइत है। ठीक है, जाओ और का। अरे राम बहिनी। का बप्पा? हियाँ काहे सोवत हो? घर में सोवे चाहत रहा कि हियाँ बहरवा सोइबो? ऐसी तरी हवा आवत है ना, अंदरवा हवैया नाई लागत। अरे हवा लागत है, लेकिन सब गाँव गरीब मनई ऐसे आवत जात है, रास्ता है तब। तब का करे, अपने घर ही तो ही बप्पा। अरे ठीक है, कौनो बात ना है। घरे यहाँ सो तो मुहारा दोहारा कुल देख लियो। ठीक है, ठीक, कौनो बात ना है। वो प्रधान से मिले ना। हाँ। तो प्रधान बतावत है कि कुछ काम तो हो जाए, लेकिन कागज वागज लागी। कागज लागी? हाँ, हाँ, लागी, जानित हम कागज को जौन जौन लागी। तो वो है सब बहिनी जमा करे के पड़ी। जमा नहीं, ऑनलाइन करावे के परत है। अब वो है जौन हुआ थोड़ा, हमें का पता हो करे बारे तो में। हम ठीक है, जाब बजरिया, हाँ। तो पे जनसेवा केंद्रवा पे, हाँ। वो पे हुआ था, वहीं करवाई दियो। जहाँ से पैसा वैसा निकाल जात अपने। ठीक, ठीक, कौनो बात ना है, करवाए दो। बाकी फिर दोबारा मिले के पड़ी भाई प्रधान से। तो कौन दिक्कत है? तब जाए पाए तो जाओ, नहीं तो कि हम चली जाब मिल लिया। अरे यार, तू का चली जाबो मिल लिया, हम मिल लिया करी। ना जानत हो, जमाना सब बहुत खराब हो, प्रधनवा हमें थोड़ा दूसर मेर देखातो है। हाँ। देखाए का जानित है उनके पूरे घराना के बारे में यहाँ। लेकिन का करे का, हमार दुनियादारी से का मतलब है, हमार काम हो जाएगा, बात खत्म। हाँ, हाँ, तो ठीक है, और का, तू ही जावा करो। हाँ। एक काम करो बहिनी, अब जाओ, एक लोटा पानी ले आओ, प्यास बहुत तेज लागे, घाम लाग गवा। हाँ, ठीक है, आराम करो, हम जाइत लेके आइत। हाँ, ठीक है। अरे राम हो, थका लाग गवा। उवद तो होइ गए हैं, खाद बोए दिया जाए। बोए लायक तो है, पिकावा दादा कहूँ कहूँ झुरा। हे दुलहिन। हाँ काकी। हियाँ तो बताई। आई थी। खेत देखे आयु रहा? हाँ, है गन्नो खेतवा आन है देखे। का भा कहू रहा प्रधान से? कहन तो रहा। तब का कहिन? वो भड़कत बहुत जोर है। ई काहे? वोटवा काहे नहीं दिहे रहा उन्हें? हे दुलहिन, गलती तो होइन गा, हम जानेन कि वही ना जीत पइहैं, सुनाई दिहन रहा। देखो जीत गए। हाँ, लेकिन जीत गए, अभी नहीं का वोट दिए तो। तब कहन ना, तभी कत्ते गुस्सात रहे, निकल कहीं नहीं सुन जाबे कमवा। निकल एक बात यह है। कौन बात? घूस पात दिए के परी कुछ। कतना तहरो बतिया ना मनिहे, घूस पात दिए के परी। अब बहुत चिरौरी किहा हन तो अतने पहिया जाए के मानी नहीं, कहीं नहीं घूस पात तो लगबे करी। तब कतना तक लाग जाई? अब जौन तुहे दिए के रही तौन तू दे दिहो। अरे अपने हिसाब से हम का दे दीबे, कुछ पता चली कतना? दे दिहो 2-4 हजार रुपया, और कतना दे देबो? 2-4 हजार रुपया। तब प्रधान के चिरौरी करे का फायदा, जब हम इतना घूस दिए के, गरीब मनई कहाँ से इतना रुपया हम लाई? अब हम का करी, तुमसे उन्हें कुछ समझे के चाही दुलहिन, इतना घूस हम कहाँ दे पइबे? अब समझिन तब्बे तो कहिन, अब तुमसे कहिन, तू वोट देबे नहीं किहो। वोट नहीं दिहो। गलती तो अब इतना सुन गए कमाओ तो उतना ही बहुत है। का के? का हुआ? पैसवा तू सोचत हियो, निकल कमाओ नहीं देखत हियो, कितना गलत करवावत हियो। का गलत कराई दिहन है? एक ठो बिटिया रही, शादी बियाह कई दिहो, अब कोई है नाई तहरे। तो बतिया सही कहत है। और ये अपने हम मर्जी से कह दिहन है 2-4 हजार रुपया, अब हमसे कहबो नहीं कि इतना पैसा लागी। हाँ। तब और दे करी पैसा? हाँ, बतइहे, अतइहे नहीं, तब जाने। चलो लगाई देब, और का कहूँ से हेरब कर्जा। कर्जा हेरबो? तब कर्जा उर्जा हेर के देबे, और का हम लगे रखे हैं, तो हम 4-4 हजार रुपया दे देबे घूसे ने। अरे ठीक है, और का। वैसे प्रधान रहे, उन्हें तो चाहत रहे, माफ भी कराई सकती। अब जौन उनके होइ सका, जौन वो कहिन, और हम तुहसे बतायन। वो अपने रखी हैं रुपया वजन घूस ले हैं। अब वो दुनिया में रखे से हम नाय मतलब है भैया, हाँ? कहाँ आई है? ओका जात रहन। बोतल में पानी भरे, जनते ही कहाँ जाइत है। हाँ, ठीक है, तब जाओ घूम आओ, हम जाइत है घरे। ठीक है, जा। बड़ी तेज गर्मी है। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, का हाल चाल है? ठीक है, अपने बतावा जाए। सब बढ़िया है। तो काहे हियाँ खड़ा है? गड़िया हमार पंचर होइ गया रहा, जा रहे हैं चौराहा पे यहाँ। अच्छा, अच्छा। तो एक जने सथवा रहे, वहीं लेके यहाँ बनवावे। अच्छा। हाँ, कहाँ गए रहा घामे मा? अरे, वही बजरिया हमहू गए रहन, जौन बप्पा हमरे बताए रहे कागजा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो वह गए रहन ऑनलाइन करावे। तो होइगा? ऑनलाइन होइगा है। तो ऑनलाइन होइके कौनो दिक्कत ना है, हम उनके लेखपाल के लेके फोन कर दी, रिपोर्ट लगाई दी, जल्दी काम होइ जाई तहार भाई। मने कितना दिन में होइ जाई? अब जैसे रिपोर्टिया लगवइहें तो अयवा तहार मुश्किल से ना 10-15 दिन में बन के आई जाई। हाँ, ओकरे बाद में जौन और प्रक्रिया है बिहावा वाला, ओका खरती तो और कागजा जैसे सदिया क करडवा। वो तो नाई छपा है प्रधान जी अभी। तो दौड़ धूप के छपवाओ भाई, दुइ चार फारम हम पहिले से ना रखे हन, और तोहरो वही के सथवे हम भेजवाई दी कि समय से ना तोहरो होइ जाए भाई। चलो ठीक है, और का बप्पा से कहि के अपने छपवाई थे कार्डवा। और फोटोइया? फोटो वोटो तो सब है। फोटोइया खिंचायो? हाँ। चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है भाई। वह बड़ी तेज घाम रहा, तो हम कहेन पैदरे जाबे तो एकदम हालत पस्त होइ जाई। यही। हाँ, तो हम कहेन कि थोड़े जुड़ाई ली, हाँ। ओकरे बाद में यहाँ पे गड़िया बनवाई ली है, तब जाब। ठीक है, तब हम जाइत हैं। जाओ, जाओ, नहीं रुको, अब आवत ही हमार गड़िया बन के, तब सथवे लिहा चलब। नाही, रहाई दे प्रधान जी, हमें लेट होत है, हम जाइत बाटे। काका कहाँ है? उन्हें भेजे के चाही। अरे, उन्हों गए रहे सथवे हमरे। हाँ। तो उ बजरिया में होटलो जानत है, रुक जात है, चाय पानी पिए लागे, तो हम कहन हम चलित है। अरे, अब उनके हित व्यवहारी ज्यादा है ना, तब का करें? तो वह दोनों टाइम लागत, तो हम कहन चली घर का कमवा देखब आपन हम। चलो ठीक है, आइब कहियो तोहरे घरे। ठीक है, ठीक। हाँ। चाय पानी, हाँ, नमस्ते, नमस्ते। चाय पानी की व्यवस्था तनी तगड़ा किहो। ठीक है, ठीक। ठीक है लड़की, कौनो दिक्कत ना है भाई। दुलहिन, कहाँ प्रधान रह गया, अबहीं ना आए? अब बुलवाए नहा, यंग मनई के काम थोड़ी रहत है, दुइ चार जने आइ गए होइहैं, देखे लागे होइहैं काम धंधा। गर्मी इतना, वैसे हम परेशान है, आवत है तो ठीक है, नहीं तो लाइट आवर है, बढ़िया पंखा लगाए के आराम से सोते हैं घरे। अरे ठीक है, तोहरो बतिया उते होइहैं। बैरी नहीं चलत है यहाँ। गर्मी तो हइये है। कहेन न, कहिन नहीं ठीक है, कुल बताएन न, कहिन ना ठीक है। अब वो आइ जाए तो फिर बतिया कइ लियो। ठीक है तो। वाली आइ गए। और भौजाई का हाल? ठीक है भैया, बैठो। काकी नमस्कार। नमस्कार भैया। तो कगजा उगजा बनवाई? बनवाई कुल? हाँ, बनवाए हैं भैया। काव काव अपने मर्जी के बनवाए लियो, जो हम बताई बनाई के हम तब। एक आधे आधार लागी। आधार के फोटो कॉपी, पैन कार्ड के फोटो कॉपी। अब पैसवा कितना लागी भैया? घूस सुने न है, मांगे है। घूस के नाव ना लिहो काकी। खर्चा लागत है, खर्चा, ओका घूस ना है, खर्चा कहते हैं। अधिकारी लोग का खर्चा दिए के पड़त है। भैया, चाहे खर्चा का हो, चाहे घूस का हो, बतिया एक्के है। हाँ, अब कागज के बारे में यहाँ तुका ज्ञान ना है काकी, कागज हम बताए दीत है। जैसे आधार कार्ड और बैंक पासबुक, मोबाइल नंबर, आय प्रमाण पत्र और फोटो, इतना पाँच छह कागज लागी। ये सब व्यवस्था कइ लियो। और भाई, सबसे मेन मुद्दा तो है पैसा। अगर पैसा दे ले गयो तब तो काम होई, और पैसा ना दे पायो तो काम ना होई। कितना तक पैसा लागी भैया? अब दूसरे के काम करवाई थे काकी, तो 12 से 15 हजार ले ली थे। तू दे दियो 10,000 और तोहार काम करवाई देब, आपन हाथ गोड़ जोड़ लेब अधिकारिन से, कौन दिक्कत है? भैया, 10,000 कुछ ज्यादा नहीं हुई क्या? तब तुहूँ तो अनलीगल काम करवावत हियो। जैसे अब तोहरे बिटिया के शादी बियाह होई के घरे आवे जाए लाग, अब ओका तू सामूहिक लाभ देवावत हियो बियाह वाला। तो बतिया ठीक है भैया, गांव के प्रधान हो, कुछ कम कर। तब गांव के प्रधान होई है चीजिया तुमका पहले ही एक रहा, जब सदिया नाई किहू रहा। पहले जनते ही ना रहे, बाद में जान पाएन, तब कहन भैया कि कराई दो कमवा। हाँ, तो अब वो खर्चा ज्यादा लागी ना, ये सब चुगली खाई जात है हुआँ। अतकरीबे जान पावत है कि इनके फलानी बिटिया के शादी भवा है, तभी कैसे फार्म आए गए हमरे लगे। गउँवा के आदमी जात है हुआँ, बताई दियत है। सब बताए तो देते हैं। ठीक है, करो व्यवस्था कौनो मेरा का। हाँ, व्यवस्था करो, या भौजाई खाते चाहे भेजवाई दियो, और चाहे नहीं दे दियो, रखे रहिए, हम इनके घर से उठाई लियो। ठीक है, ओका। हाँ, जौन जौन कागज बताए ने, कागज हम्मे दे दिहो और पैसा दे दिहो, काम तहार एक नंबर पहले होई। ठीक है, कागजा तो धरा भैया, खाली फोटो कॉपी करावे के, बाकी पैसों की व्यवस्था हम नहीं तो पूरा कागजा कहाँ रखे हुई, जौन जौन और कागजा अब बताए हैं, और नहीं बनवाए तो का बनवाए लियो। ठीक है। कंप्यूटर के दुकान पर चली जाओ। हाँ, और बन जाई हुआँ, आराम से बताई दियो। ठीक। हाँ, अंटोली है एक जने, अंटोली के यहाँ कह दियो, ऑनलाइन कह दियो, वहाँ जाए बजरिया पा। ठीक है। हाँ, उन्हें के हमें बताई दियो, प्रधान जी भेजनी, बस वही जान जाइए का का जरूरत है। ठीक। तब चली थे। ठीक है भैया, चलो और का। भैया, पैसवा कम कइ दियो थोड़ा। कम बेसी ना होई पाई, कमवा करवावे के कि नाय? करवावे के भैया। हाँ, तो बस ठीक है, ओका हम नाय रखी थे। आगे दिए के परत है। चलो, अगर ना दिए के परत तो हमें कौन जरूर है घूस लिए भाई? ठीक है। और एक बात कान खोल के सुन लियो, कहूँ नाव ना लियो कि हम घूस पात दिया, नहीं तो हमार काम भवा है। नहीं भैया। नहीं तो तुहूँ पकड़ी जाबो, हमहूँ पकड़ा जाब, ऐसे कि भाई अनलीगल काम है, तोरे बिटिया के शादी ब्याह होइ गा है। हाँ। ठीक है, कहूँ ना कहबे भैया, कराई दे। ठीक, ठीक। तब चलित है भौजी। ठीक है भैया। अच्छा, नमस्कार। नमस्कार। देखियो प्रधान कितना नीक है। लेकिन घुसवा ज्यादा लेत हैं दुल्हन। अरे तब कमवा तो वैसे करावत ही हो। कमवा 10,000 का? 10,000 माँगे नहीं, 5,000 कहूँ लागी, पाँच अपने जेब में धइ ले। अरे नाही, जहाँ लागी तहाँ लगइहैं, लेकिन सुन जात हैं कमवा, और कोई हो तो नाही सुनत। चलो ठीक है, कह के व्यवस्था दे दे, और का करे। हाँ, दे दो 10,000, का हुए, वैसे दुगना तो पैबे करबो। का करत है बाबू? कुछु नाही है, बैठा रहन, देखत रहन दुआरा मुहारा। और हाल चाल बढ़िया है? सब बढ़िया है, अपने बताओ। हमरो ठीक है। ये कही था, हाँ। बिटिया के बियाहवा ठाने है, बेडा ओडा बुक कराए? कहाँ बेडा ओडा बुक कराएन? तोहरे घरे हम अइबे रहेन एक दिन कि तू अपने बिटिया के केहू रहा तो कहाँ से लेके आए रहा? हम तो उतरौला से बुक कराए रहन। उतरौला से? अच्छा, अच्छा, तो उतरौले से हमहू ले आई। कितने तक वाला लेबो? ये बताओ, कै रुपया के तोहार रहा? हम तो 85,000 वाला कराए रहन और महंगो मिलत है, जैसे बढ़िया में लिया चाहे। ना, ना दादा, 85,000 रुपया के बदे, 85,000 कुछ होबे ना करे। ये है कि जैसे ज्यादा मतलब पैसा लगेबो तो और नीक सामान पैबो। ना। हमार तो ज्यादा खुले सामान रही, हमार थोड़ा कम रहा। वो महंगा है, उतना पैसा हमरे पास है ना। उतना पैसा ना है, उतना महंगा ना है, कहूँ 20-25 हजार वाला होइ जाए जुगाड़ तब। तब वो पैसा ना है इतना, तो जो सरकारी लाभ मिलत है, सरकारी लाभ उठाओ। कौन सरकारी लाभ? यही सामूहिक विवाह वाला। अच्छा, अच्छा। हाँ, फार्म भराई तो पैसा मिली, बढ़िया काम होइ जीता है। तू अपने बिटिया में करवाए रहा? हम करवाएन तो नाय रहा, नाय जानत रहन, लेकिन बदिया में जब जान पाएन, हाँ, तब भराएन है फार्म। भर गए तोहार फार्म? हाँ, भर गए, पैसा आवे वाला है। तो फार्म वार्म तो हमहू प्रधान से कहे हन भाई। तब अब अगर भरेन? जुगाड़ बन जाए जैसे, तो मिल जाए रुपया पैसा, तो हो सकत है कुछ हो जाए। कहबो प्रधान से तब काहे ना जुगाड़ बने? प्रधान से कहे हन भाई। हाँ, प्रधान से कहे हन। चार पैसा के मदद होइ जाई। अब वो है तो सोचित है कि गरीबन के कोई साथी नहीं रहत। नाही, प्रधान से कहबो, सुनत है कमवा। कमवा तो सुने कहे नहीं भाई। हाँ, कहे नहीं कि काका तोहार काम करवाए देबे, दिक्कत ना है। लेकिन अब जब होइ जाए तब जानो भाई कि हाँ, होइ गवा। नहीं, होइ जे, हमार पैसा आवे वाला है। तोहार आवे वाला? हाँ, 400 दिन में आए जी, फोन करके बताइन रहा। अच्छा, हमार प्रधान अबहीं टरकाए घूमत है कि काका बस आजकल, आजकल ऐसे कि हाँ। नाही, तब कहो प्रधान से कि कमवा जल्दी कइ दे, पैसा के हमें परेशानी है। अब उनसे जब कहो तब कहा थे, काका हम अपने तरफवा से कोशिश किया है ना, और अगवा जाने सके। वही तो प्रधाने जानत हैं कि तो तू ही जानो कौन मेरे, तू कागज वागज पूरा दिहे है? हाँ, कागज वागज तो सब दिहे। का का दिहे है? अरे सब जौन मांगी ना जौन सब दिहे। हाँ। तब जमा कइ दिन हुई है तो आई पैसा तहरो। अब वो तो है ही है। तो और सब बढ़िया है? और सब बढ़िया है, वह हाल चाल ले पाए आए गन, बहुत दिन हो गए, अरे नहीं कि हमरे घरा। ठीक है, आई बाय, चलो तब आई बाय कौनो टाइम। ठीक है, टहर जाए। ठीक है, ठीक। इनके पैसा आवे वाला है, प्रधान हमें टरकाए घुमावत है, का बात है भाई? मिले दियो प्रधान कहिया तब पूछी भैया का बात है। का हो भैया, तुहका हम तंग किहा हन हो, हम तुहका तंग किहा हन कि तू हम्मे तंग किहा हो? अरे भैया, हम प्रधान मनई हैं, ठीक है, ई 10-5 किलो आम तोहरे हम दुकानी में ना पहुँचाए पाइब। हाँ, 10-5 पेड़ इकट्ठा लइ लियो, जौन 1 लाख 1.5 लाख के हुए। हाँ, मौके पे यहाँ देख लियो, ओकरे बाद में यहाँ अपन तूरो और लइ जाओ, हमार जिम्मेदारी खतम है। हमें मौजा चरावे के रहत है बाबू। हाँ, हाँ, अजीबे बात करत हो यार। हाँ, तो तू ना आयो हमरे बगिया में, यहाँ ना जरूरत है तोहार। चलो ठीक है। जय राम काका, जय राम। का हाल है प्रधान? सब बढ़िया है काका, और बताओ? हमार तो ना है, बढ़िया है बाबू। का होइगा? जैसे कहे के मतलब हमरे ये है भैया। हाँ। कि एक महीना होइ गवा, अबहीं तक कुछ खबर नाहीं मिला काम के। यह कहा तो काका बस 2 दिन 4 दिन, का हुई भैया, दिनों दिन काम नकचान जात है मूड़े पहिया हमरे। अरे बिहावा अबहीं तहार कहे मतलब जून में तो है। अरे जून में है तो कितना दिन बचा है बाबू? बरखा बुनी में यहाँ बियाह करत हो तुहूँ, जूने में लइके हो है। अब यहाँ लंगिया और नाय दिना ठीक रहा, कोई पंडित जी कहें कि वही लंगिया कह दियो। पहुँचिया ना, ठीक रहा हुई, काका, एका कहो तो मानी। कुल जानते हो तब का बताई? चलो ठीक है, तो कागज पत्तर लगाए हैं। हाँ। अब देखो। कागज पत्तर तो देखो प्रधान भैया, बहुत दिन से लगाए हो यार, अब एक महीना तो होइगा पूरा कागज पत्तर तुम्हें दिहे। हमें टेंशन बढ़त जात है बाबू, हमें लागत है कि ऐसे हाल रहेगा, ना होइ पावा काम तो हार्ट अटैक आइ जाए हमरे। देखो काका, मरे गिरे काम ना होए वाला है। और रही बात कागज पत्तर के, हाँ, हाँ। तो हम ईमानदारी पूर्वक कागज पत्तर तहार लगाए देने, लेकिन भाई अब आजकल कहे के मतलब चढ़ावा चढ़ावे के परत है, ठीक? हाँ। जैसे कहे के मतलब अब मंदिर में यहाँ जात हो, हाँ, हाँ। आस्था के साथ जात हो, लेकिन एक पाव प्रसाद, आधा किलो प्रसाद लेके जात हो भगवान के यहाँ चढ़ावा चढ़ावे खरती। अरे वो तो अपन खुशी है। ठीक? हाँ। कि मनोकामना हमार पूरा होइ जाए। तो वैसे इहू मइहाँ है, कुछ ना कुछ दान दक्षिणा दिए के परत है अधिकारी लोग के यहाँ, तब काम धंधा होत है। अब भाई हम जबरदस्ती तो नाहीं कह सकित है कि काका के हमरे कमवा करवाओ, काहे से एक फूटी कौड़ी दिहा नाहीं हन। अब देखो प्रधान बाबू, तुही कहो रहा कि काका तोहरे है ना, और हम काम करवाए देब, और सही है बच्चा कि हमरे है ना। देखो काका, जब हम मजबूर होइ गएन, तहार बिटिवा हाँ। कहिस कि हम रुपया ना दे पाए, घूस एक चवन्नी नाहीं लागत है, वो घूस के नाव ले लिहिस। खर्चा पानी लागत है भाई, खर्चा पानी अगर ना दिया वो काका, तब प्रधान भले हमन अपने घर से ना लगावे जावे। बतिया तोहार सही है, तो जैसे ज्यादा पढ़ी लिखी बनत रही। ना जानत हो, लड़के हुए जानत ना, जब नवा खून रहत है तो ऐसे जौन मुँह मा आवत है, जौन बक देत है। तब ठीक है, वो जानकार नाही, वो बौड़ही, ओकरे मुँह पर ना जाए बाबू। चलो, ओकरे मुँह पर हम काव जाई थे, कागजा लगाई दिहन है। हाँ। अब सरकार के तरफ से ना, जब वो कागज फाइनल होई आगे, अच्छा। तब तुका हम बताई देबे, तब चले अपन बलरामपुर, वहाँ चल के शादी ब्याह होई, लड़को के यहाँ बुलावे के परी, उन्हों अपने बिटियो के ले चलो। अब वो तो बतइबे के हो आराम से, तो मने हो जाए दो चार छह दिन में। कौनो गारंटी नाहीं ले सकित है काका, काहे से कि हम अधिकारिन का पैसा दिहा नाहीं है। हाँ। हाँ, अगर कुछ दिहा होई तो कहित कि बाबू हमार कमवा काहे नहीं करवाओ तो खर्चा बर्चा लिहा हो। यह बात है। अब जैसे 1000-500 ले बात हो बाबू, तो हो सकत है जब हम कहूँ पर 1000-500 में नाहीं हो सकत है काका। हाँ। रुपया कम से कम 10 के ऊपर लागत है। 10,000? हाँ। अरे नाहीं बाबू, उतने में तो हम बिटिया खरती अपने एक ठो पंखा खरीद दिए वो। 10,000 के पंखा कहाँ आवत है? फ्रिज उरिज दिए के प्लान बनाए होबो तो काका दिमाग तहार चढ़ जात। फ्रिज उरिज ना है बाबू, पंखवे जैसे मान लो काव कहन कि 10,000वा जैसे हम नहीं देखे तो बचा रही तो वही में अंखा पंखा जवन हुआ था और एंटेन वका सब खरीद ले बाबू। और जैसे नात रिश्तेदार आई हैं तो भैया उन्हों कुछ दिए परी ना बर विदाई। अरे ठीक है काका, तो कागज लगाए परेशान न होई, चलो, चलो, तब आए। जाए थे, हाँ। जाओ, जाओ, आराम करो आपन। जय राम बाबू। जय राम, जय राम काका, जय राम। वो देखो, दान दक्षिणा देबे न करिहें, तब वैसे भगवान सुन ले हैं। हे प्रधान जी, सुनो तो। का हो? हमरे बप्पा आ रही तोहरे लगे। हाँ, आए रहा। तब तू का कहत हो कि घूस लागत है? घूस लागत है? हाँ। अब असल में यह जैसे वह बहुत उतावला है, कहत है कि तत्काल हमार काम करवाई दियो। तत्काल है कि एक महीना डेढ़ होए जात बाटे कि नाही? वाह। वाह लियो नाय प्रधान जी, हमें सब पता है, घूस पात एम्मे नाय लागत है, ठीक है? ई सरकार के तरफ से है कि गरीब बिटियन के शादी होई जाए, तो हमें ज्यादा दिमाग ना पढ़ाओ। हमार बप्पा नाय पढ़े लिखे, लेकिन हम पढ़े लिखे ही, ठीक है? तहार पढ़े में तो सब करवावत है, नाय तो अब तक खर्चा बर्चा दिया होते तो भले काम तो होई। हाँ, तो वह तो तुका घूस है चाही, घूस लेके हमें घूस चाहिए, हमें घूस चाहिए। क्या का चाही? तू अपने मौजा के प्रधान जी हो, चाहो तो शादी कराई दियो, अब तू कहा तो हमें 10,000 घूसे चाही। अरे तो हम केकरे साथे तहार शादी करवाई दे भाई? शादी ब्याह तो तोहरे सबका करे खाए। हमरे सबका करे खाए, कागजा ऑनलाइन भा है, कहा तो होइगा, होइगा, खाली पैसा आवे का, कब आयु पैसा? अब देखो। जेकर हमसे बादी में करवाए रहो, तेकर पैसा आएगा, हमार पैसा ना आवा। के पैसा आएगा भाई, के पैसा बहुत लोग का पैसा आएगा। वो मंथरा काकी का करवा रहे, उनकी बिटिया की शादी होइगा, तो उनका कौन जरूरी है तू का करवावे का? अरे दलाली करत हो तू? देख। अरे प्रधान हो, प्रधान की निहायत रहा, ठीक है ना, तो जलियम जावो सीधा। उल्टा बोलबो। उल्टा ना बोलब, गलती करे हो। मने उनके बिटिया के शादी होई गए है, आवत जात ही लड़का पड़का होई गए, उनका तो फार्म भराई दियो है। लड़का पड़का कहाँ भाई होई गए भाई? पेटे में हुए तो ओकर बात हम नाहीं जानी थे। पेटे में हुए ओकर बात नहीं, समझ लिया करो, मने हमार शादी ब्याह नहीं भया तो हमार नहीं कराई सकत हो, और उनका करवाई सकत हो तू। अब देखो। दिमाग लगा के काम करो प्रधान जी, ठीक है? प्रधान हो, बस प्रधाने भर रहो। के हम करवाई है भाई, तो वो अकड़ी जात हो, कुछ नहीं बोली थे तो। कुछ ना बोलो तू। मंथरा काकी के पुछाइबो तू? हाँ, पुछाइब, चलो पुछाइब। हाँ, तो तू पुछाओ। हाँ। बुलाओ तू पंथरा काकी के यहाँ, बड़की तू नेताइन बनी हो। नेताइन बनी है। तू का तो राजनेता बने के चाही। हाँ, बने के चाही, बनब, कुछ दिन में बन जाब, ठीक है? तोरे घतिया हम गरीबन का पेट काट काट पैसा ना लेबै। चार अक्षर पढ़ लेनी। अरे, चार अक्षर पढ़े ही ना, तब तू नीचे ना गिराए पावत हो, ना हमरे बप्पा निहाय तैसे नीचे गिराई दियो, ठीक है? बप्पा नाहीं पढ़े लिखे, लेकिन हम पढ़े लिखे ही। झेलो बच्चा, झेलो, जब तहार बियाह कैंसिल होई पैसा के वजह से, तब समझ में आई। प्रधान से तू बगावत करत हो, एकदम चूतिया समझे ही हम्मे। पढ़े लिखे ही, करिया अक्षर भैंस बराबर। होशियार ही, होशियार ही, ज्यादा ऐसे बच के रहे परी भाई, जोश में आए के होश ना खो। कहाँ रहि गए तहार बप्पा? बुलाए लियो घरे। काकी गए हैं बुलावे, ठीक है, लेके आवत हैं। खूब पढ़े लिखे ही तू। ज्यादा ना बोलो प्रधान जी, ठीक है? ये आ गए हमारे बप्पा। वो बुलाए लान प्रधान। बुलाए लाओ? हाँ, बुलाए लाओ। का है भैया? ये बताओ काकी, तोहरे बिटिवा के हम कागज लगवाए हैं बिहावा वाला? हाँ, लगवाए हैं। तो पैसा आया कि ना आया काकी? आए गवा। देख। सुनियो, सुनियो। सुन लियो, नहीं कहबो कि हम सुनबे नहीं करन, बहिर बन जाबो। का भवा? का भवा? हाँ। तार दिमाग खराब है काकी? तू का हम कहना कि कहूँ ना बताओ, तू यहाँ आके लुकड़ी लगाए दियो। अच्छा। काहे ना बतावे भाई? पूछे लागे कि कहिन हमरो भराई दे, तो हम कहन हम भराई दे तू हूँ। का कहत ही? चली जाओ काकी, चली जाओ, बहुत तेज गुस्सा लाग है तोहरे ऊपर। काहे चली जाए भाई? चोरे चुप्पम काम करत हैं। काहे चली जाए? जे तू का पैसा दिए, जे के तू काम करवाओ, बेईमानी करत हो, बेईमान हो, का हो? बेईमान का हो यार, कागज पत्तर में यहाँ पैसा खर्चा नहीं लागत है, मैं पैसा खर्चा किया रे, उनके काम होइगा। अच्छा, पैसा 1 रुपया ना लागत प्रधान जी, ज्यादा दिमाग ना खराब करो, सुनो प्रधान, सुनो, दसन जन से पूछेन हम कि बाबू कई रुपया लागत है, कहिन हमहन कौन रुपया लागत है? तब जौन 10 जन से पूछे, उन्हीं 10 जन का कह दो करवाई दे, जब नहीं लागत है तब। तो तू है प्रधान नहीं है? हाँ, प्रधान रहे तो का कौन फायदा? तू बैठो, प्रधानी ना खेओ। तू खेबे प्रधानी? चुड़िया पहिर लो, घर में बैठो। बदतमीजी ना करो, का समझाई लो, समझाई लो, नहीं मार देबो अब्बे हम इन्हें। क्या का मार देबो? उ सोटा मारब प्रधानी जान ले भुलाई जाबो जुरते, ठीक है? हम का भूल जाब कि तू प्रधान। बात कौन मेर के करत ही कि चुड़िया पहिर लियो? तू कौन मेर बात करत हो? तू कौन मेर बात करत हो? आखिर का करे जब तू का ना करवा रहा तो जवाब दे दे। पप्पा इतना पढ़े लिखे ना हुए ना तो ये आज हमें बेवकूफ बनाई देते। चूतिया समझे हो सबका। बगैर पैसा के काम न हो पाई। सुन ले प्रधान, खड़ंजा दे अगर गयो ना, तो तोहार हम मार के टांग तोड़ दे। तू लगवा खड़ंजा हो? तू लगवा है? खड़ंजा, हाँ, हमरे दुआरे दे ऐसे जाबो अगर तनिक भर लात परि गवा, तो कसम से बताई थे, उ सोटा मारब कि तू बियड़ हो जाबो। दुश्मनी हमार तार होए के का काम? होई गए, जाओ, अब प्रधानी दोबारा तू ना खे पैबो। अब बात रही है, खाली हम जुगाड़ लगाए थे, अगर तोहार हम प्रधानी ना खाई लेन, तो हमार नाम बाबूलाल ना। जाओ, तोहरे ऊपर केस कइ देब, केस। टुटपुचिया आदमी हमार प्रधानी खइहैं। मुँहा देख लियो। टुटपुचिया ना है, हिंठी। चार अक्षर चली जाई का? चली जाई? कहाँ चली जाई? चली जाई ब्लॉकवा पे। चली जाई, कहा तो चली जाई। अब तोहार औकात समझ में आई जाए। तू परेशान ना हो, कुछ नहीं। तू ब्लॉकवा का करे जाबू? तोहरे पर शिकायत करे कि जे पैसा दियत हम उनका काम करवावत है, जे पैसा नहीं देत उनका काम नहीं करवावत हो। अरे तू छोड़ो, हम चला जाबे एसडीएम के लगे। डीएम एसडीएम के लगे। जाओ तू प्रधान, तू निकरो, हियाँ से जाओ, हमरे पिछवाड़े से खत्म। टुचपुचिया ना है यहाँ क्यों, ठीक है? अरे का? अरे हट जाओ, मूड ना खराब कियो, प्रधान निकर जाओ यहाँ से, ठीक है? घूस लेके तब तू खाली काम करवावत हो, आए हो यहाँ चूतिया बनावत हो सबका। वह पैसा दे रहे हैं, उनके काम होई गवा, हम नहीं रहा, पैसा नहीं दे तो हमारा काम ही नहीं होता। सब काकी तुमका लागे, तू ना हाँ, हाँ, बताए दी। चलो यार। चलो हम जाबे एसडीएम के लगे बाद में।